कलुआ सही कहत बाटे, ला एक बाल्टी पानी यही पे छींटा मार दे, जोखले पे ओजन होइ जाई सब्जियो। देखो बड़की अम्मा, तोरे साथे साथे ये दुपहरिया मेहनत करत बाटी, तोरे पीछे पीछे घूमत बाटी, ठेला लइके चिल्लात बाटी। हमार बियाहवा करवाए दे बड़की अम्मा। ठीक है कलुआ, जब तैं कहत बाटे, अब की यही लगन में तोर हाथ पियर कई देबे। ना ना बड़की अम्मा, हमार हाथ ना पियर करे के बा, हमार बियाह करे के बा। काहे हमार हाथ पियर करबी बड़की अम्मा, हमार बियाह कराओ। हम ना कुछ जाने तोने बड़की अम्मा, बियाह करवाइन पोत बाटू, आवत बाटू हमार हाथ पियर करवावे। बा कलुआ, तोके भगवती माई लइ जा, तोके नारायणी कटौना नहीं ते। यही बतिया पकड़ दे, मन करत तोके उठाई के पटक ओटक दियो। ना कुछ जाने के, ना कुछ समझे के, खाली बोले ले। हे बड़की अम्मा, मैं का गलत बोली देहनु है? उहे रे करौछवा, हाथ पियर मतलब हो बियाहवे, बियाह हुआ जब होला तो उहे हरदिया लगल, उहे हाथ पियर होला। अच्छा बड़की अम्मा, तो पहिले काहे ना बतौली? तो मोके करे के बा आपन हाथ पियर कर बड़की अम्मा, मोर हाथ पियर। अरे करौछवा, तोके पहिले कउनो लइकी पसंद करी तब ना तोर हाथ पियर होई। अब तो तोरे खातिर पहिले लइकियो तो खोजे के परी, देखे के परी। हे बड़की अम्मा, काहे मोर फुलगेनवा से बियाहवा करवाए के ती, का कर लड़की देखबी? हे कलुआ, आज जवन कहि देहले तवन कहि देहले है, ठीक है? आज के बाद कहे मती। अब तोके गौवा घर में बियाह करे के रह गल बा फुलगेनवा से, तोके दुनिया में लड़किये ना मिली है। ता तो नाराज हो जाई बड़की अम्मा, मोके फुलगेनवा बड़ी नीक लागेले, तबे न कहत रहलो बड़की अम्मा फुलगेनवा से बियाहवा करे के कहिले। ओकरे महतरिया जाने ले कि ना, रोज तिसरिया ओरहन लइके खड़ी रहेले दुआरे पे। अपने बिटिया के ना केहू दोष दिए, खाली तोरा दोष दिए ले, करौछवा नहीं ते। अगर ते गलती ना करते तो कैसे ओरहन लइके रोज रोज आवती? नानी के झोंटवा उखाड़ लिए तो यक्को ना छोड़तो, ओरहन लइके आवती वह कहता। लेकिन का करी, अपने गलतिया बा तो सहाय के पराला। चलो अब घूम घूम गाँव गाँव सब्जी बेचा, यही के नाते देख सब्जी के ठेला लगाई लेल बाटी। अपन से सब्जी बेचू आराम से, फुलगेनवा के लफड़ा छोड़। अरे बड़की अम्मा, मैं का करूँ? फुलगेनवा ही कहेले, मैं तोहरे बगैर जियबे ना करबो, तू ना पइबो तो मर जाबो। रोज रोज बड़की अम्मा, मैं का करूँ? रोज रोज मोर जियरा खाई गई है, मोर जियरा कचुआ लगले बा। रोज रोज मोके कहती बा, लइके भागी चला, मोके लइके भागी चला। हे करौछवा, देखु जवन कहि देहले तवन हमसे कहि देहले, केहू के सामने अपन दांत मत उभारी, लइके भागे बीरा वाली बात। उठा ले जाएंगे फुलगेनवा को डोली में, देखती रह जाएंगी सखियाँ बेचारी। प्यार है, हाँ प्यार है, बड़की अम्मा फुलगेनवा से प्यार है। उठा ले जाएंगे फुलगेनवा को डोली में, देखती रह जाओगी बड़की अम्मा। ए करौछवा, अब ये 52 किलो वाला हथवा तोरे ऊपर परी न तो बैठ बैठ जाबे, पचक पचक जाबे, प्लास्टिक की नाही। अबहिन एतनी कम बेइज्जती करवावत बाटे, अबहिन तोके और बेइज्जती करवावले शौक चढ़ली बा। देख ठेला लेके आल बाटे, गवही घूमे सब्जी बेचे गाँव में घूम घूम, तो चल चिल्लो बला सबके, अब सब सब्जी लइ जाए। ज्यादा हमरे लगे नौटंकी मत करो, नहीं तोर बुखार उतार लेबी एक झटका में। जो ने तनी बेर प्यार का बुखार चढ़ल बाय, कुछ लौकत ना बाय, सुझाती ना बाय, तनी बेर कुछ कौनो काम धंधा। ए काकी, आजी, माई, काकी, चाची, मौसी, भैया, भौजी, लोगन कहाँ बाटा? इधर है सब्जी वाली आई गईली बाटी। हाय लौकिया लइ जा, मुरब्बा बनाई के खा, हाय भिंडी लइ जा, भिंडी के भरता बनाई खा, बैगन लइ जा, बैगन के सब्जी बनाई के खा, मरचा लइ जा, काटी काटी स्वाद ल्या। और हाँ चाची, भौजी, भैया, लाला, हाय अदरकवा लइ जा, सबेरे सबेरे के नाश्ता में डारी डारी पीहा, एक एकदम मूड ताजा फ्रेश मन रही। का हो भौजी लोगन, ढेर उंघाई तहन लोगन की नींद लागत बा, उठे के ना मन करत बा। अरे बहिन धरबू ना तो सजवा कैसे बनैबू खाबू? आवा लइ जा, आवा लइ जा, नहीं तो ठेला आगे निकल जाई, सस्ता का माल रास्ता में है, आवा लइ जा। हे देख रही कलुआ कहिया के जैसे लगली तो सब्जिया जिंदगी भर बेचत रहल, एतना बढ़िया बतियावत बाय। आज हम्मे लागत बा, आज अगर ऐसे कलुआ चिल्लाई देई, तब तो हमार बहुत बढ़िया बिक्री होइ जाई। आज ऐसे चढ़ाई बढ़ाई के बोली देई। हाँ बाबू, बहिनी, भैया लोगन लइ जा, हाय हमार फ्रेश सब्जी आई गइल बा, एकदम हरी हरी ताजी सब्जी, पूरा विटामिन से भरपूर बा। हाय हमार सब्जिया, जौन हमरे सब्जिया में विटामिन मिली, उ कौनो सब्जी में ना बा। आवा, आवा, लइ जा दखिनहा चाची, का लेबू बतावा, फटाफट ले, एकदम से देखत बाटू कितनी ताजी सब्जी बा। कोहो हमार बड़की जिज्जी, हाय नेबुआ कै रुपया दिहु जोड़ा? एकदम से लइ जो दखिनहिया, एकदम से सस्ता है, 10 रुपया जोड़ा तोके खातिर लगाइ देत है, लइ जो तै। अरे हमार बड़की जिज्जी, हम नेबुआ पानी बगैर पियले रहि जाब, 10 रुपया जोड़ा हम नेबुआ खरीदे जाब? हम तो सोची 2 रुपया के मिली चार नेबुआ, तब हम 2 रुपया लइके अइले बाटी। अरे ललका चाची, नेबुआ की एक दाई देख तू, देखा, देखा नेबुआ केतना बढ़िया बा, एकदम ताजा फ्रेश माल बा। उहर नेबुआ जैसन ना, उ अलग नेबुआ है, एकदम कागजी नेबुआ बा। आइ गे तोहरे गली मोहल्ले में सब्जी वाली, आवा, आवा, सब जन लइ जा हमार सब्जिया, हमार सब्जिया खइबू, जमाने जमाने याद रखबू। ई तो एकदम से भतार काटी हमरे पीछे आपन हाथ गोड़ धोए के परि गई। गइल बा, जवन जवन हम्मे देखी, देखा देखा उहे धंधा पानी करइले। बहुत निक कइलू, बहुत निक कइलू ललका बहिनी, तुहू जवन की सब्जी के दुकान खोले लेहलू, नहीं त बड़की जिज्जी अकेला लइके आवे, पूरा गाँव भर के लूट के ठगी के लइके चली जाए। अरे दखिनहा, जवन हमरे ठेलवा पे सब्जिया पइबू, केहू के ठेला पे सब्जी तू ना पइबू। जवन हमरे ठेलवा के सब्जिया में सवाद रही, उ केहू के ठेलवा के सब्जिया में सवाद ना रही। सबसे सस्ता देब हम, एकदम परते में देब हम। गयल अब हमार धंधा पानी बहिनी लोगन, अकेले रहिन चाहे जवन दाम बताई हमार सब लूटि लइ लिए। अब एकदम से हमार दाम वाम मारी बेकार कइ देई, धंधा हमार तोड़ि देई। नहीं त बहिनी लोगन सोचले रहनी सब्जिया बेच के एक ठी झुलनी अपने खातिर ले, बहुत आस लगवले रहनी, बहुत लालसा लगल रहल हमरे मन में झुलनी पहिने खातिर। ई तो अब ललका चाची आए के हमनी के धंधा पानी चौपट कइ देहनी, अब हमार बियाहवा कैसे होई? हे दखिनहिया, वहाँ से सब्जी लइ लेबी, देख ठिकाई ना त हमार रोज के ग्राहकी बाटी, त या हमरे किन से सब्जी लेता। हाँ, हाँ, दखिनहा चाची, आवा हमरे ठेला पर से तुहे सब्जी लेवे के बा, रहा त ललका चाची पर से लेवे के। हे हमार बड़की जिज्जी, थोड़ी कम रंगदारी देखावा, थोड़ी कम नवाबी छाटा। तोहरे भगवान अकेले पेट दिहे बाटे, तू ही धंधा कई के खाली चलैबू, हम धंधा कई के ना जी खा सकीला? देखा हमार बड़की जिज्जी, तूहू आपन बाटू, उहो आपन बाटे, लेकिन हमें जहाँ सस्ता मिली वहीं हम लेबे। आवा, आवा दखिनहो, आवा लइ जा, एकदम से तू सस्ता देबे, एकदम सस्ता माले आई गयल बाय। एक दाई कह देहली न, जौन सब्जी तू हमरे ठेलिया पे पइबू न, उ केहू के ठेलिया पे ना पइबू। हाँ, हाँ, काहे न भतार काटू, तू दुबई, मलेशिया से, सऊदिया से मंगवले बाटू सब्जिया न, तब तोहर दूसर सब्जिया बा, वही सब्जिया मंडी से तू लाई ले, वो सब्जिया मंडिया से हमहू लाल बाटी सब्जिया। हे हमार बड़की जिज्जी, तू कम रेट वाली सड़ल पाकल सब्जिया ले आइल होबू। हम देखा केतना चिक्कन चिक्कन देख देख महंगोर वाली सब्जिया ले आइल बाटी। आवा, आवा दीदी बहिनी लोगन, हई सब्जिया लइ जा, हई सब्जिया फिर अइसन ना मिली तोहर लोगन के। उहे रोज रोज सड़ल पाकल खा खाइ के तोहर लोगन की जीव अकताई गेल रहल होई। हई देखा फ्रेश माल आयल बा। कोहो भतार काटियो, हम सड़ल पाकल माल सौदा बेचत रहनी है। अक्को देखा हमरे ठेलिया पे देखो अक्को बा। तोर वही देख सब्जिया सड़ल पाकल बा। देखो वह बाव तने दूरी यहाँ ले गन्हाती बा तोर सब्जिया सल्लाहिन सल्लाहिन एवती पाए। कोहो हमार बड़की जिज्जी, अतने दूर से कैसे तुहे गन्हा महकी गयल? ओए दरिया तोहार सब्जिया सड़ल की बा, तो ऐसन गन्हाबे करी। कलुआ कह दे यहाँ से चली जा ललकी, हम अपन खून पी के बाटी। आपन सौदा के बेचे के बा त बेचत काहे न? काहे हमरे सब्जिया के सड़ल पाकल कहती बा? काहे चली जाई? तोहरे बाप का ई कुल रोडवा डोली खावल बा का हो हमार बड़की जिज्जी? कहीं ना जा, बियाज हम यही ठेला लगाई के गाँव वालन के चिल्ला चिल्ला बलाई, बियाज यही बेचब, दिही का करेलू हमार। का ए बच्चा, है सहजनवा का भाव बाय? और ये ललका बहिनी, नेबुआ कै रुपया जोड़ा दिहू, बतावा त तनी। ए बुढ़ऊ दखिनहो, तोहा लोगन हमार ग्राहक बाटा, हमरे केहने आवा, हमरे केहन से सब्जी लइ जा, काहे ललकी केहन जा जा पूछत बाटा भाव रेट? आवा हम देब तोहा लोगन के एकदम सस्ते में देब, परते में। ई बाबा सहजनवा 20 रुपया पाव हम देत बाटी, आ दखिनहो है नेबुआ 5 रुपया जोड़ा बा, जेतना मन कहे तेतना लइ जा तू। ला देता ललकी चार नेबुआ। बड़की जिज्जी जवन बाटिन, बहुत ठकीन महंगोरी बाटिन। आ, आ दखिनैया, आ, हम तोके फ्री में देई नेबुआ, आ रहे दे पैसा देवे के, लेकिन त हमरे केहन से साग सब्जी लइ जो, आवा हमरे केहन। जात बाटी ललका त बड़की जिज्जी केहन से लइ ले, फ्री में बड़की जिज्जी देती बाटिनी। रुक तू दखिनहो, तोहरो भला होए, आवा हमहू फ्री में तुम्हें दे देत बाटी। आज त दोनों जन के ललका बड़की जिज्जी कंपटीशन में हमार फायदा होती बा, हम त बहुत मजा आवती बा। ए बुढ़ऊ, आवा हमरे केहन से सहजनवा लइ जाऊ, 20 रुपया पाव देती बा, हम 10 रुपया पाव तुहे देबे। जाए द बाबा, वह का जाबा बूढ़ पुरनिया मनई, तहाँ से पैसा का लेब, तुहू लइ जा, दुइ चार सहजन लइ जा, बनाई के खाए ला, कवन जरूरी बाटे पैसा कौड़ी देवे के? अब बूढ़ा पुरनियन से हमें कमाई करे के बाय, लइ जा बाबा। अरे हमार बच्चा, तू बहुत निकी बाटू, बहुत निकी बाटू। एक ठी गउँवा में कहिए से मोटकी भैंसिया सब्जी लइके आवे, मरचा अगर दुइ ठी मांगी त ना दिए। एकदम से बच्चा तोहार जिउ दूसर बा। आज के बाद हम्मे एक्को रुपया के साग सब्जी खरीदे के रही, कुछ खरीदे के रही त तोहरे हे ठेलिया पर से लेबे। आया बाबा, तू लइ जाया, हम तोहे धनिया मिर्चा फ्रीये में दइ देबे। आ ललका बहिनी, हमहू तोहरे हे दुकानिया पर से लइ जाब, तू हमें फ्री में नेबुआ देती बाटू, के जाई मोटकी भैंसिया केहन लेवे, मोटकी भैंसिया के बोलहु के ढंग ना बाय। ए दखिनहो चाची, लेवे के हो त ले, ना लेवे के हो त ना ले। हमरे बड़की अम्मा के बुराई काहे बतियावती बाटू? आज इतने दिन से हमारी अम्मा ढोए ढोए गाय भर में सब्जी लाई के सबके खियावला। हे कलुआ, बड़की जिज्जी फ्री में सब्जी लाई के खियावत रहनी है, पैसा लेती रहनी, पैसा, पैसा। 2 रुपया का सामान सीधा 10 रुपया में बिकत रहल है। चल ले कलुआ, बेचै दे सब्जी, ललकी के देखो कै दिन ले लाला सब्जी खियावन, हमने दूसर गाँव पकड़ल जाई, दूसरे गाँव में लइके चलल जाई, आज के बाद एक गाँव में न लइके आवल जाई सब्जी। हम तो मनावत रहनी बड़की जिज्जी हमार रास्ता क्लियर कइ दे, गाँव में न आवे। आज फ्री में खियाई देल बाटी, बिहान से खुद ही न लूटे चालू करब। बड़की जिज्जी जौन 20 रुपया पाव देत रहनी, अब सीधा हम 40 रुपया पाव बेचब। चल ले बड़की अम्मा, चल ऐसे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।